अरे भौजी, जय राम। भौजी, ए भौजी। अरे यार, का भा यार, भौजी बोलता ही नहीं। हमका लागत भैया रिसियान हैं का भौजी, हमका लागत है। उनका भैया लगे जाई पूछी। भैया, ए भैया, अरे ए भैया। के हो बे? अरे चिंता नाहीं है यार। अच्छा भाई, तू जय राम। जय राम, जय राम। का हाल बा? सब बढ़िया है। का जी, भौजी रिसियान हैं का? रिसियान भाई, सर, काले से रिसियान है यार, कुछ पता ना चलत अरे बाटे। का है, कौनो कारण होए तो यार? अब पता न भाई, का बताए, बड़ी परेशानी में यार। अच्छा, अरे कौनो छबीला उबीला सुनावा, गाना वाना तो मजा आए तो भौजी के उपभोग करिए। अच्छा, मतलब तोहार दूसर बात बा। हाँ। कि जान यार, दीपक भैया, बात है। है तब। वाह, कौन सुनाए यार, वैसे अरे मुझे याद ना आया होता है ना उनका। बाबा को पहले गावत रहन ना। हाँ, वाला सुनाए दे, हाँ, बाबा वाला। बाबा वाला। वाह। अरे नदिया किनरवा, नदिया किनरवा गझिन बाबुरी, भौजी लड़िका खेलावै चटकावै आंगुरी। वाह, वाह, वाह। भौजी लड़िका खेलावै चटकावै अंगुरी। अरे चटकावै अंगुरी, चटकावै अंगुरी, भौजी लड़िका खेलावै। कवन गाए यार, एक गाना गाए बड़े मुसीबत भुला जा, चल को दूसर सोची कौनो। बाबा हमारे गाँव में यार। हाँ, चढ़ली जवानिया घिरेला बादरी, नैहरे में तरसावेला बलम रगरी, नैहरे में तरसावेला बलम रगरी। अरे चढ़ली जवनिया घिरेला बदरी, भौजी लड़िका खेलावै चटकावै। तबे हाँ भैया, बोला। मुझे तो हमसे गाना गवाए के। का भा? अरे भैया।